अरे बाप रे बाप, कौन कुल मटरिया तोड़न आवत हन रे? बपई रे बपई, इतना नुकसान हमार कइ देत हन भाई, समझ में नाई आवत हमरे। कवन कवन अहा? अरे तोहका हम खड़ा करे है यही। अहो, तोहका हम ये खड़ा करे है तो तू तोहरे समनवा कुल खाए लेत है, तोहरे समझ में नाई आवता। फौजी वाला है, तोहका हेलमेट दइ देहे चोराए के, और ये नटके कपड़ा लियाए दइ देहे, तबो तू नाई रखाई पावत है भाई। तोहका का समझाई भाई, तोहरे बस के बा नाई, अब हमहिन को कुछ करे के पड़े भाई। देखत आया, कुल तोहरे समनवा कुल खाए है नया। तू का करबे भाई, अब हमहिन कुछ सोचे के पड़े, लागत है हमहिन खड़ा होई के आए। अरे भाई, तोहका था मोहरिया खड़ा करे है भाई। अरे हाँ भाई, हम खड़ा करे हैं, के गाड़ देस यार, कवन कवन आ रे? कुल मटर तोड़न आवत है हमार दलिद्दरो। अरे बाप रे, तू का रहा, हम तोहका जुगाड़ करी। तू का रहा, चला हमहिन आज खड़ा होई देखी थे, कितना नुकसान करत, कवन कवन आवत, तू का रहा, हम आवत। इतना सेवा पानी तोहार करी, खाना सुबह सुबह ले जाए दे दे तोहका हम। तू का रहा, हम तोहका बताई। खड़ा रहा ऐसे गिरू जिन, गिरबू खोपड़ी फोड़ दे, वैसे नुकसान हो। खड़ी रह। इतना नुकसान कराए हो हमार, खड़ी ना रह सकता हूँ। अब उन्हें खड़ी हो तो केहू डंडा मारत हो। इतना नुकसान, अब खड़ी रहो इज्जत से। रुकी रहा, हम तुमसे बताओ। आवा, तोहार सब हम बवाल करी थे। सोचबा पुतला खड़ा बना, हम ही खुद खड़ा। छीमी यार बहुत खाए के मन कहत है यार, लेकिन केकरे के हम खाई समझत ही, फरी तो हमरे के हम, लेकिन हम आपन खाए लेब तो यार कम पड़ जाए सरवा। दूसरे के खाए के मिठास कुछ अलग होत साला। आपन तो अपना ही है यार, घर के मुर्गी साग बराबर। दूसरे के यार खाए में छीमी भवा, बथुआ भवा, का बोलत हन, चेपटई के साग भवा, चना के साग भवा, ई सब खाए में चोरी वाला मजा कुछ अलग बाटे यार। का बताई? हैं? का यार? का करता है यहाँ भाई बैठ के? का करी यार, ऐसे बैठा रहे। हैं? हाँ। हैं? तब यार यही सोचत रहे यार, कतौ छीमी उमी मिलत खाए के ठीक रहा। यार कोटा त बंद बा, चीनी कहाँ मिले यार? अब यार? अबे छीमी कहत है, मटर के छीमी, चुतिया। अच्छा, छीमी कहत है। बात ई है ना, फरी तो हमरे बात है। हाँ। आठ बिस्सा बोई बात है। हाँ। लेकिन चोरी खाए के मजा कुछ अलग होत है दोस्त। तो चला दुलरुआ के में। हाँ? दुलरुआ के में चला। लेकिन हाइब्रिड मटर ओकरे में बोई यार। अरे, तो वही खाए में मजा ही है। इतनी बड़ी बड़ी छीमी बा। हम तो खाब भाई। हाँ, छीमी में दाना कम पड़ा बा, पोलवे खाओ, नून और उ मंगाए ही। मरचा। ए, मंगाई देखा, आई जात, आई जाना तो ऐसे मिठार बहुत वैसे खाए में देख। वैसे ही खा, बहुत नगद आवत। बहुत मीठ आवत है। हाँ। चल बे। सोचत रहे चली यार। चला चल। लेकिन धो के गाड़े सुनत ही। अरे धो का करे यार? काहे? ए यार, वैसे खा लेबे तब कौनो दिक्कत धो के बोले। उ लीलगाय बदे गाड़े हो। लीलगाय भी न गाड़े हैं नो। ए, धो सारे लकड़ी सकड़ी होई, का कहत हन, कागज वगैरह भर के ए, कुछ बनाए होई ही। चली? चल। लेकिन भाई बोला जिन, आराम आराम चला। हाँ, के जाने ज्यादा हल्ला करबे सुनाए। हाँ, आराम आराम चला। हाँ, कौनो भरोसा ना आए है। हाँ, चला खाली हो जाए। हाँ यार। रेडी हो गया है। उहे लागत है, ओन्ने आवत है, लागत ओन्ने खात है। तू का रहा बताई, चल तही खड़ा हो में। अरे यार, लागत है रोज चोरी चोरी खात छीमी, बतौते ना है हमें ने। अरे तू मिलबे नहीं करता, का बताई यार? अरे का मिलत ना है, डेली मिलत है, बतौबे ना, अकेले जात है, तोड़ के लिए चला आवत है। तोहके लिए चलते हैं ना, चला। हाँ, चला। चला। आराम आराम चला, जेना हार्ड पैर बैठे। अरे तो यार, चल रहा है। खाए ना है खाना का बे? नहीं खाई यार, आज बहुत भूख लगी। हाँ? आवा, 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 जल्दी आ। जल्दी आई। अरे छुप के चल दे। आवा। कब है? का देखत है बे? यार, यार, दोखो कल यहीं रहा यार, आज वो कैसे चला गया बे? अरे, जौने के मटरिया हो, वहाँ गाड़ देहे होए उठाई के। हाँ, होइ सकत। लेकिन यार, दोखवा इतना मोटान कैसे बे यार? होइ सकत है, चिनिया ही भाई, खात हो दे, बोलो, बोलो। ए यार, पागल उगल है का? का बा? यार, उ पुतला है यार, का खाए यार? हाँ यार, यह सही कहत है। लागत ज्यादा पैरा वैरा भर दे हैं। हाँ, होइ सकत, पैरा वैरा ज्यादा भरे हैं, हाँ, जानते? जाए, हम पीछे खा लेंगे। हमसे सब पोल्ला खाए से मतलब बात है, कहूँ है। सब पोल्ला खा पेड़ गिन लेके। यार, ये बहुत गिरा गिरे, वो हर दिन जाए। वाह, चल, चल, चल। इतना तेज बोल बे। अबे, आजा पुतला के सुने, चल। आराम से आवा ना, वहाँ को देख लेते। हाँ, देख लेते। इसे मंगिया ताकि कोई जानी न पावे। आराम से आवा, आराम से। हाँ, आराम आराम से खाए के निकल चला यार। बहुत बढ़िया मटर। बहुत बढ़िया मटर बा, एक नंबर के मटर बा। ए, भाई, एकदम ही वही का? अरे तो यार, पागल है का? कौन? आवा, आवा। मटर बहुत बढ़िया बा यार। हाँ, मटर बढ़िया बा यार। मस्त बा खाए में। लेकिन यार, मटर की बहुत अच्छी है यार। तब यार। अरे यार। दोखवा कहाँ गाड़ देते हैं यार? लेकिन बहुत मोट डांट बे। हाँ यार। चल नीचे बस करात होई चली यार। ऐसे में मटर कितना ही खाते हैं। होइ सकत बे। लेकिन तो पुतला है जी, चल। हाँ, चल नीचे बस करात होई चल। चल आगे। अबे एक हाथ मारब सही होइ गया बे। का मारबे? का धक्का देते बे? का धक्का देता है? भोला मुनक्का खाए का? यह बताओ तो नशा हमारे जना भाई बाटे पेले है। हाँ? ए यार, बहुत बेकार मनई है। हाँ? का करी मारत है यार? तू नहीं मार रहा है, का बतावत है? यार, बहुत बेकार मनई है यार, तू हमें मारता है, हम तोका का मारे है? काहे तू नहीं मारा है? यार, तू यार बहुत बेकार मनई है। मार दी झौड़िया, गिर गया, बतावत है इंग्लिश, हम देखा फालतू मारा मत करा करा हर वक्त, हाँ? यार, बड़ा पागल है का यार तू? हाँ, पागल है का? चला, मटर खा लिए बहुत बम। हाँ, जब देखा तब पीटत रहबा दुनू हाथे से यार बार, हाँ? एक तो धोख बीच में खड़ा कर दे यार। यार, लेकिन मटर बहुत नंबर एक रही यार। अरे खाई भाई, निकला बहरे भाई, बहरे कौनो आज है मगजमारी हो जाए। हाँ, भाई। तब का? हाँ। चल जल्दी हो, जल्दी हो, जल्दी हो, जल्दी। नहीं यार, खा जीता यार। का जल्दी, जल्दी खा। अरे? अबे? अबे, ताई, ताई, धोखा ले आए साथ में पिछुआ। एकदम है यार, एकदम पागल है क्या? यार, हम भोला मुनक्का खाए रहे यार, मैं कभी कहा कि यार। हमें डरवावे के मारे यार, तू धोख ले चला आवत है। लागत हम ही ले जा रहे यार। अच्छा, रुक, जा, धर, नहीं जा, धर, क्या का? ये खड़ा रहा भाई। अरे यार, हम साला भोला मुनक्का खाए ले यार, बिसर गए यार, तुम्हें उठाए ले गए। ठीक है भाई, अरे सलामी देत रहा भाई, ठीक है, लेकिन बहुत मस्त बनाए हैं यार। ठीक भाई, जाते हैं। भाई क्या है? धोखवा रख दे यार। हाँ यार, रख दे भाई। क्या बात करता है? हाँ यार, रख दे भाई। हाँ? चला जल्दी। अबे, ये तो पिछवा बाटे। ए यार, पागल उगल है का यार? तू रखे की जगह उठा के लेके चला आइए फिर। यार, हम खुद रखे यार। का रखे ही मार तो का मना किया जा, भोला मुनक्का मत खा। भोला मुनक्का खाबे तो काम गड़बड़ाई जाती है। यार, धोख हुआ बाटे, तू कहत है तै इसमें। देख, पहले देख। यार, कब देखी यार? पागल ए, है। जब देखबे तब न मालूम अरे पड़े। देखा तो ही यार। देख ले। बता बात है। देखे? अरे यार, हम एक यार खेतवा में धरे यार, कि लागत यार हमें चढ़ ही का यार। तो नशा ज्यादा करे लागे यार। ए यार, एक काम कर, जा धई के आवा भाई, तो हम जाई धई दी? जा धई के आवा। चल ठीक बा, हाँ। अरे यार, सरवा का बताई यार, लइ जा भाई। अरे यार, हमसे उठत ना यार। हैं? हमसे उठत ना ना आई। अरे यार, उठावा यार, उठे यार। उठा दे बस। अरे यार, उठता ही ना, हमसे कहा तई। तब का करी भाई? एमे लकड़ी उकड़ी ज्यादा भर दे लागे तो हम। एक काम करे यार, तू पड़ा यार, हम उठावा। चला ले। यही और या तू। सही से बनाई देबे। बनाई दे सही से अब। देखा तो सीधा कइ दी का? अरे यार, बड़ा पागल है का यार? का भा? थोड़ा, थोड़ा। सही, सही होई। अरे यार, तोड़ दिए का यार? सही होई रे। का भा, देखा, मारा मत करा हर वक्त। बहुत पागल है का यार तू? हाँ। ले, ऐसे कहे, देखा यार। कैसे? एक कैसे होई गयो? अरे यार, बड़ा पागल है का यार? का भा? यार, लागत टूटी का बसवई यार। हमहू को लागत है यार, कहीं सारे मटरियो खाए ना, हमार पुतलवो तोड़ चला गए। एक काम कर, जा, जा, ऊ डंडा लेके आ। जाई? जा, जुआ लगाई यार। अरे। लेके आवत है माँ। यार, लेके आओ तो, बताओ, का बताई यार। कहाँ पाई यार लकड़ी ओकड़ी, कुछ समझ में ना आवत है यार। अरे हेरता काहे ने यार? हाँ? अरे यार, का बताई यार। अरे यार, हे। हाँ? दुइ ठे पाए है यार डंडा। कहाँ बा? हे जा बे यार। लेके आओ, लेके आओ, लेके आओ, लेके आओ। दुइ डंडा पाए है यार हम। अरे यार, बसवे तोड़ देहेन यार, का बताई यार। अरे यार। लेके आओ बा। अरे यार, अरे यार, लाठी चोराइ के रख दे रहन का यार ये? यार, पैरा ज्यादा भरे हैं यार में। हाँ। एक छोट बे, बे। अरे लगा बे, खड़ा कर बस। रुक, निचवा वो लगाई दी ने। ना। ऐसे लगाए बस।